काहे नीचे बैठ गए हो बाबूजी? उठ जाओ, काहे नीचे बैठ गए हो? काता नीक नाई लागत हमें तनिको। अरे पतोह रानी, अब तुहे नीक लागा चाहे ना लागा, दादा, ये हमार जौन बुढ़िया ही, बुढ़िया ही जवन हमारी, ई ना सुख से रही, आ ना सुख से रहई दी। हे बनवरिया के पापा, ई ना भुलायो, तुहसे बियाह किया हयन, सात फेरा लिया हयन, मारे कुल लड़िका पैदा किया हयन, त तहरे पे ज्यादा हक हमारी है। पतोहियन के झांसा में आई का बिटिया के हम्मे अच्छा खूब गरियावत है, मारत है। तू ही बताई दे बनवरिया के पापा, काहे, काहे इतना ससतिया सही? यसे बढ़िया मर वराई जाइत है, सोखा मोख खलास होई जाए। देख या पतोहिया, देख, देख हम एका कब मारे हन, कब एका मारे हन, कब गरियाए हन, यानी ई जतने एकर दुलारी करब, ओतने दुलरवा मुलार होत जाति बाटी। अउर त अउर ऊपर से हमरे पे इल्जाम धरती है, हमरे पे। आपन खून पसीना यक कइ दिहन, यहाँ घर भरेन के खवावे पियावे के सम्हारे के चक्करी मा बुढ़ाई गएन, बुढ़ाई एकदम। अब जहाँ आराम से बैठ के खाई के दिन यहाँ, वहीं बुढ़िया टिटिम्मा कई के, टिटिम्मा कई के पूरा घर मुड़वा उठाए रहत बाटी, संगरी में हमरन के फंसाए रहत बाटी। मतलब कि बनवारी के पापा, हमही तोहरे लिए बुरी है यानी, हमही बुरी है यानी। आखिर हम गलत काव कहित बाटा है, तू ही बताई दो गलत काव कहित है। खाली कहित हम मेहमान सेहमान चार रोज खातिर होतिन, ओन्हरे आई के एक महीना डेरा डारी कहीं बैठिन, हम्मे नीक लागत है? तनिको नीक उक नाई लागत है बनवारी के पापा। हम नाई जाइत है केहू घरे, दुई रोज से ज्यादा नाई रहित, चाहे वो हमार नैहर हो, चाहे बहिन के घर हो, चाहे जहाँ। तब वो ओन्हरे आए आई, यहीं काहे बैठी हैं, काहे न उन्हन के बइलाई दिया तेव? अगर उन्हन के बइलाई दियब ना, त हम कब्बो डरामा नाई करब। हम ऐसा थिर थपने से रहब। राम दे। देखत हे रे पतोहिया, देखत हे, ऐसा हरबरिया करत बाटी, हरबरिया कहत बाटी कि नाई अब करबई, कमवा कई दिया। जैसा कमवा नहीं करत है, बिहना भरे पर फिर कौनो न कौनो नया डरामा लइके बैठ जाती है, नया टॉपिक पकड़ के। या मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, काहे ना एका समझौते? समझाए देव पतोह रानी, समझाए देव, कह देव अब दू चार साल के जिंदगी बचा है, नीक नीक खाई लियो, पहिन लियो, ओढ़ लियो, प्यार से रह लियो, और जिंदगी में काव है, काव? काहे नहीं थी अपने से रहती है, काहे ना? तू दू चार साल का बात करत है बनवारी का पापा, दू चार साल का? हम दुई रोज नाई जीबे अगर वनहरे घर में रही तौ। हम घर में उन्हन के रहाई नाई देब, अगर वनहरे घर में रही है त हम आज के आज मरी जाबे। उन्हन के देखी त हमारी आँख फूटत है। ऐसे बढ़िया हम ही मरी जाई, सोखे मोखा लाश जा। तोहरे लोग हमसे परेशानी हो, खत्म कइ दीथे आज कुल खत्म। जरिए से सफा चट्ट कइ दीथे बाटे। अगर भगवान देखत होइहें त इहे कहत होइहें, "केतना जुल्म हुअत है गंगाराम के बिटिया पे, केतना जुल्म।" अरे हमसे न डराओ, भगवान से तो डराओ दादा। तोरे पचन इंसान हुआ, दादा इंसान हुआ कि राक्षस हुआ। यहारी मोटकी बहिनी, ई मोटकी अइसन घूरत ही जइसे लागत बाटे कि हम एकर दुश्मनवा होई, दुश्मनवा। ए मोटका, हम तोहर दुश्मन नाई होई, सास होई तोहर सास। जानी, सास महतारी समान होती ही। हाँ त बुढ़ऊ, सही कहो, महतारी समान होती, महतारी त होती नाई ही ना। बुढ़ऊ टूढ़ऊ, जतना तू परेशानी खड़ा करत हो, उतना हमारे अम्मा हमरे लिए परेशानी नाई खड़ा करती। प्यार से रहती, प्यार से। चुड़ैलिया या प्यार से रही है, बरवा खोले ही झबराऊ, बसुलऊ, बरवा त जुरियाइले, बरवा जुरियाइले ना, ओके बाद हमसे आई का बात की है। काहे? काहे जुरियाइली हम बरवा? ए दादी, दादी, आपन गलतिया तू काहे नहीं मानत हो? आ? अगर बुआ लोगन का बइलावे चाहत हो, कौनो बात नहीं, तो हम मारियो काहे? काहे हम मारियो? देखा ती अपने मम्मी की अकेला हम आँखी का लुकड़ी हुई, और वह लुकड़ी हमारे मम्मी के आँखी में कोचा थी, कोचा थी। ए दहिजरू के पोते, तू आँखी के लुकड़ी बना अपने माई का, चाहे आँखी का काजरी, हमसे नाई कौनो लेना देना बाटे। बस हम चाहित है वनहरे हमरे घर चली जाऊँ, पुष्पवा चमेलिया हम झेली नाई पाइब। अगर वनहरे नाई गई, त फिर जान जायो मोटकऊ तोहारी खैरी नाई। बाई लिही, बाई लिही गदहिया मुँह, बाई लिही। काहे बाई मुँहा? हैरान भइयो, हैरान भई हमार बतिया सुन के। अब तुम्हें पता होई, अब पता चला होई कि हम बोलित है जवन ना सही बोलित है। हे मटका पतुहा, हमरे बतिया अब जब यकीन करबू, गौर करबू ना, तब पता चली हम सच बोलित है, सच। सच के अलावा हम झूठ नाई बोलित। पतुआ रानी हो, अब मुँहा बाया काहे हिउ, मुँहा काहे बाया हिउ दादा? का देख लिहु, का देख लिहु? हमार मौत देख लिहु, अबहिन मरी नाई है यानी। हाँ, सही सलामत अबहिन ठाड़ ही हन, लेकिन अगर वादा नाई कि वनहन का घर से बइलावे का, तब फिर जानी जाए, मरवराई जाब, मरी, कूदी जाब, कूद। काहे नहीं नाई बोलते रे मोटकी पतोहिया, काहे न बोलते? अरे हाँ हूँ त बोल दिया गूंगा, हाँ हूँ त बोल दिया। हाँ, तोहरे मुँह मा घी जामी गए, घी। घी नाई जामत है सासू अम्मा, दही जामत बाटे, दही। अरे हाँ, उहे, उहे, तोहरे मुँह मा दही जामी गए या तुम्हें साँप सूँघी गए? काहे नाई बोलती बाटे हो? बोला बइलैबू कि नाई? कूदी, कूदी, एक, दुई, 6.5 नंबर। नाही, ना कूद्या बूढ़ा टूढ़ा, ना कूद्या। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई भाग, भाग या गंगारामा के बिटियावा, भाग, जल्दी से भाग वहाँ से, ए रूपमतिया, भाग रिया, भाग रिया वहाँ से, जल्दी से भाग, नहीं तो जानत नहीं बाटे, आज तुअर सुखा मुँह खल्लास होइ जाई दुनिया से, भाग। हे बनवारी के पापा, जब तक तू हमरे हाँ मा हाँ नाई मिलइबा, जब तक जवन हमारी मांग है पूरा ना करबा, तब तक हम भागब नाई। अब भागी काहे, हाँ? भागी काहे? हम त कूद के मरब, हम भागब नाई। अरे तू भागी, भागव नाई, हम्मे नाई लेना देना कुछ बाटे, लेकिन अगर भागियो नाई ना गंगारामी का बिटिया रूपमती, पछताबू, पछताबू कि बुढ़वा पहिले बताए होता त भागित्यानी। तोहरे कहे हम भागब बनवारी का पापा, तोहरे कहे? जिंदगी भर तोहरे कहे नाई एक्का काम किहन, तोहर कहना नाई माने हन, आज तोहर कहना नाई मानब? हाँ, जब तक तू हमार मांग ना पूरा करबो, तब तक हम नाई भागब, नाही उतरब। अरे त हाँ सासू अम्मा पछताबू। हे हमारी माई हे, ये हरियन भाग्या, ये हरियन, ना जब सासू अम्मा नाई तो पछताबू, जानियो। हे बाबूजी, तू ही हरियन भाग्या, आओ जल्दी से। वो हरियन काहे बोलाए है रे मटकी, वो हरियन काहे बोलाए है बनवरिया के पापा के? हाँ? काहे वो हरियन बोलाए है ये? सासू अम्मा, ताकि जगहिया खाली होइ जाए, आ जल्दी से कूदव, ढेर से ढेर तोहार हाथ गोड़ टूटी, परान नाई निकरी। ए सासू अम्मा, कूदव, कूदव नाई ती जानत ही नाई बाटी। हे हलवैया के बिटिया, हम्मे कुल पता रहत या, बूझित है तोहार कुल बतिया बूझित बाटे। तू हमारे हाथ गोड़ तुरवाई का बैठुआई देबू, आ न मरही में रहबै हम न जीही में, आ फिर बैठाई कहीं पुष्पा चमेलिया का यहीं तुरैबू, तुरैबू पे। ए दादी, दादी, हमार बड़की मम्मी कुछ गलत नाई कहत बाटी। वहाँ से भागो, कूद जाओ दादी, कूद जाओ। तोहार सेवा पानी तोहार नाती करिहैं, तोहार पतोह करिहैं, लेकिन वहाँ से कूद जाओ। अगर नाई कूदबू ना, तो फिर बुझबू तू बादी में। दहिजरू के पूत कलटऊ, एक थप्पड़ त बर्दाश्त नाई कर पावत है, तू हमें कूदे कहते हो? हाँ? तोहरा ही ऊपर कूदब कलटऊ, तोहरा ही ऊपर ही। निकल जाई काच वाच, जानी जाए आऊ। ए गंगाराम का बिटिया, बनवारी का अम्मा हो, कुछ गलत नाई कहत बाटा हमार कलुआ नतिया। कूद जाओ, कूद जाओ, वहीं तोहर भलाई बाटा, नाई त अब्बे तू पछताबू। हम पछताब? गंगाराम का बिटिया पछतइहैं। भुलाए जाए बनवारी का पापा, हम कबा जिंदगी में पछतानी हन कि आज पछताब? हम कमवे ऐसन नाई करी था कि बादी हमा पछताई कर पड़े। अउरी हाँ हलवाई का बिटिया लोग, कान खोल खोल हमारी बात सुन लिया। जब तक हमारी मांग पूरा नाई होई, तब तक हम यहाँ से घुसका भी नाई, डोला भी नाई यहाँ से। तब बोला, मांग पूरा करबो कि नाई? अरे त हाँ गंगाराम का बिटिया, तू का तोहर बापा डोलिहैं वहाँ से? हाँ, वहाँ से डोली जाओ डोली, नहीं तो अब गोली गोली घूमबू। हे बनवारी के पापा, पतोहियन के अगवा ना ज्यादा ना फेंको। पहली नंबर सासू अम्मा, तू पिछवा दिया खाओ। नाई देखब, कौनो ना कौनो तनन का चाल हुई। तोहरे लोगन का झांसा में आई भी नाई आवे। हाँ। अरे तो दादी, पिछवा ना देखे का तो अगवा मुड़िया उठाई के देख लियो। कलटऊ तोहरे माई लोगन का बात हम सुनी ना, तोहार बात सुनी बे। हाँ, हमरे आगे पैदा भया दहिजरू के पूत, हम्मे अगवा देखा सिखावत बाटी। बड़ी ढीठ ही है हमारी सासू अम्मा, बड़ी ढीठ है बड़की जीजी। अब काव करा जावा जा, काव कर पैबा, हमरे काव कर पैबा, या दखिना हाँ ललका। अरे जे जैसन करी वैसे भरी। हाँ, जैसन करनी वैसे भरनी। न माने त कई कई दिया, जन्नत भी है दोजख भी है, न माने त मरी कई दिया। हाँ हाँ मटकऊ, तू हमें स्वर्गे नरगे पहुँचावे खाती चाह दू पहले हम मर जाई। हाँ, त मरही खाती त खपड़ा चढ़ियो, मरही खाती तो। देखा मरी के, देखा तू कहाँ जाबू, स्वर्गे नरगे। अरे गंगाराम का बिटिया, पिछवा घूम जाओ, घूम जाओ, तुहे हमारी कसम बाटे। अगर पिछवा नाई घूमबू, त फिर तोहारी ना बहुत बुरा हाल हुए वाला बाटे। अच्छा ठीक है, हमारे कसम से तुहे घंटा नहीं फर्क पड़ती है, त अपने बापे का कसम लियो, अपने बापे का, गंगाराम का कसम तुहे बाटे, पिछवा घूम के ताका और ऊपरा उठाई के मुड़िया ताका। देखी त का है पिछवा? अरे कोढ़िया दहिजरू कई पूत, दहिजरू कई पूत, साफ ही साफ बताया होते। अबहिन देर नाई कौनो भा बाटा सासू अम्मा, जौन गरियावत हू बाबूजी कई ना, निचवा अइबू त तुमसे बदलवा लेबै, लेबै जरूर लेबै। आ तनिक अगवा ताका, अगवा अपने। अरे अगवा त तकते है, यानी मदारी देखावत है, का लटक के हो? अरे हमरे कहे के मतलब बा बाटा, फिर से पिछवा ताक। जानबूझ के, जानबूझ के एन्हरे हमें पहिले नाई बताइन है दादा, जानबूझ के। एन्हन का मालूम हमें बनारस केतना डर लागत है, केतना डर लागत है। लेकिन एन्हरे हमें डरुआवे के नाते, इही बनरा के हाथे मार खावे के नाते बताइन नाई है। दादा, ई तो ढड्ढू लागत बाटे, ढड्ढू। तब ना जे हमरा कही था सासू अम्मा उतरि आवो, इज्जतिया संभाल का उतरि आवो, लेकिन तू आयु नाई है। अब पता चला, अब जब फंसियो है तब पता चला तुहैं। अरे त तोन्हरे साफ ही साफ कहत हो कि हमरे पिछवा बानरी बाटे। आखिर कहत त रहन, कुछ त कहत रहन, सासू अम्मा उतरि आवो, उतरि आवो, उतरि आवो। त तुहैं लागा कि हमरा तुहैं फुसलाई था, बहकाई था बाटे, अब फंसियो नाई अपन। पता नहीं, पता नहीं भगवान, पिछले जन्म हम कौन पपवा किए रहन दादा, कि यह जन्म हम खाली खाली हमें झेले के परत है, ससतिया झेले के परत है। अरे दादा, एक ठू त एक ठू दुद्दू मिले, हमें घेरे हैं दुद्दू मिले। ना सासू अम्मा, तू गलत समझियो, तुम्हें दुई मिले ना, तीन मिले घेरे हैं, तीन मिले, तोहरे पिछवा दुई मिले हैं। अरे दादा ई, अरे मटकी, मटकी रे, कलुआ कहत हम लाठी बाटा है, बैला, अरे मटकी बैला, अब काहे नहीं बैलावत है? अब का खाना खवाइबे? हैं, दाऊ दो दिलिए है रे मटकी, बुलाए है खाए खरती, हाँ, बुलाए है, लागत है ते एनन का खाए का बुलाए है, तब आइन है तोर मेहमनवे। तोरे नैहरवा से आइन है का रे मटकी, मुँह बाए ताकत है, बैलावती नहीं है। हमरा नैहरवा से थोड़ी ना आइन है सासू अम्मा, तोरे नैहरवा से आइन है। ए सासू अम्मा, कही तो बाटा हमरे नैहरा वालन का ना मजाक उड़ाया ना, इज्जतिया बनाई दिया भाई। केतनी तू मनबढ़ हिउ दादा, केतनी मनबढ़ हयू। तुहैं तो हम समझ नाई पाई था, बूझ नाई पाई था, तू हमरे मेहरारू होती रहियो कि केहू अउरी का। हाँ, देखती नाई हम मुनीराम, देखती नाई, हाँ, तुमसे कहाँ दूसरा से बियाह किया हन, सात फेरा लिया है ना। ए मुनीराम, ई जवन टिकवा लगाया हन बिंदिया, ई दूसरे के नाम का लगाया है ना। कही तो बाटा तोहरे लोग खाली खाली हमें सतावत है, जारत है। अब बानर बोलाई के ना, तोहरे लोग हमें का करे चाहत हो का? हाँ, हाँ, सासू अम्मा, हाँ, हाँ, हमरा ही तो बोलाया हन, हमरा ही। फोनवा लगा के कहन, बानर साहब आई जा, हमरा बूढ़ा के डरुआवे के बाटा, डरुआवे के। जा, ए हमार सासू अम्मा, तनिक भर त सेंस वाली बात करा। ई सेंस फेंस का हुआ थे रे मटकी? ई घुघटा ही का बोलत ही? या घुघटा हव, निचवा आया त झोटवा उखाड़ उखाड़ मारब। पहले खुद बच जाओ दादी, फिर आए तो हमरा मम्मी का मारियो। यह दुखियारी का घर भरे का सतावल मेहरारू का, बुढ़िया का, तू मार गरियाई का पैबो का या बानर जी पैबो का? तू ही बताई दियो। ई जवन हमारी मोटकी पतोहिया ही, तोहरे प्रजाति त हुआ, काहे न एका घिर्रा के लइके जाते हो? जवन दखिनाही पतोहिया ही बनिरिनिया, ई बनिरिनिया तोहरे प्रजाति हुआ, काहे न लइके जाते हो? जीजी, हमरे बचावे केतना कोशिश करी था, ऊपर से यहाँ देखो, का ऊट पटांग बोलथिन, सही कहा था मनवा, सही कहा था। जब बुढ़ाई जाती बुढ़िया, त दिमागवा जवन है अकिलिया ना, छौरी गिनाई रही जाते हैं। कौनो बात ही नहीं रे, पता या के बेरी बचाई यहाँ बुढ़िया का। बचाव के बाद जतना है निका चर्बी चढ़ा बाटा, हम कुली झारी लिया, अब झारी। हुई, हटा, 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 भाग जा, भाग जा, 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 भाग जाओ। अब रोटी बनाई तब आया, जा, जा बहिन, भाग जाओ। हाँ, बुलाई लो मटका, बुलाई लो, तारी मेहमान तो हुआ करत, तोरे नैहर से आए हैं, बुलाई लियो। भाई, कही तो बाटे सासू अम्मा बा बैलाई भी नहीं, बजा नहीं जाया। हुई, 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 हटा हो, हटा, हटा, जा, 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 भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। अरे जल्दी से बैलावा हो, जल्दी से बैलावा दादा, हमरे बड़ा डर लागत है, बड़ा डर लागत है दादा, ई बेहोश होइ जाबी अब पे। हुई, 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 हुई। मटकउआ, मने तोहारी भाषा सुन के हमें ऐसन लागत बाटे जैसे उन्हन का बैलावत नहीं हो, तू बोलावत ही, बोलावत ही। लागत हमार वही लपटियानी हो। जब मरे के नहीं रहा बूढ़ा टूढ़ा, तो गए का करे रही खपड़वा पे, का करे गए रही? जा, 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 भागी जा, जा। नहीं तो हमार बूढ़ा ऐसन किसिम के हई ना कि तोहरे वजह से हमन का गारी मिली, वही गारी दे गारी दे छप्पनी गारी, छप्पनी। हाँ, तो गारी खाए ला काम करत हो तोहरा तीनों जनी, गारी खाए ला या का हलवैया का बिटिया उलवा गए। हे सासू अम्मा, ढेरी हमा हलवैया का बिटिया, हलवैया का बिटिया ना कहाओ। नहीं तो इतना मिठाई खवाई देब कि टपक जाबू ही लगता टपकी। हाँ, नहीं तो। सही में बहिनी, पहिरना बसंता झोकरा काहे बनी रही? यही के नाते देखती हो, बरवा वरवा हमारी अस लसियान है, अस लसियान है कि 4 रुपया के शैम्पू लगाइब, तब जाके तनी भर शुद्ध होई हमारी बरवा, चिक्कन होई बहिनी। या नहीं तो तना पसीना हुआती है ही लगते। गर्मी में खाना बनावा उहे चूल्ही पे, ई मरना मौत हुआती है, मरना मौत। का अब हम बताई, हमरे कुछ समझ नहीं आवत, कुल ही हमरे बूढ़ा के लागे। बिल्कुल लागे। अरे जाड़ रहा तब तक त चूल्हा पे अच्छा खूब खाना बनवाए रही, कम से कम ही जड़वा में भरुआई के दुई बाटला रखवाई लिया होते, त काहे अच्छा सतिया झेले के परत, काहे? ये बाटला याने जात हो, एतना लाइन लाग रहा था, एतना लाइन कि देखा मनई चकराई जब बेहोश होई जावही गिरे लद्द से। अब का हम बताई, हमरे कुछ समझ नाहीं आवत दादा। लागत बाटे ऐसा अब जिंदगिया जिए के परी हमरे दादा के लागई कुल। वनही लाई के हम यही बुआरी दिहिन बुआरी। अरे अब का हम बताई, अकेले चूल्हा पर खाना बनाओ, जब तक गैस रहा सब जनी बनाई लेती रही, लेकिन चूल्हा बारे का पटीदारी करी है। आज हम बनाई त बिहान नाई बनाईब। जैसा लागत उनके पसंद का नाई खाए के रहत है, नाई डारे के रहत है। दो चार दिन उनके सब बनाई है, त चार दिन अकेले हम बनाईब। चला कौनो बात ही नहीं, घरा का बड़ी बड़कवा होई त तना हमार हक है, लेकिन कम से कम हथवा त बटुआई दिया के चाही, तरकरिया काटे दिया के चाही। काऊ का हम अकेले करी, काऊ काऊ? का बहिनी, कहे हन घुन्ना का, उन बसंतौ का कहे हैं यानी कि देखा बहिनी, अदहनवा धीकत है चौरा का, जाए चौरा धोई लावा, आ पकाई दी भतवा। लेकिन वह बहिन तक बहुरी नाई है, पता नाई का करे लागी। बसंता, या बसंता, कहाँ बाटी हो? कहाँ बाटी हो? अबले के हमार ललकी दखिनहिया होती, त लाई के धई दिया होती धई। लेकिन ही बीच में बहिनी लहिया काटे के है, उहो नाई छोड़ सकी, तू ही खेत में झरी जाए, झरी ताकी का छान छानी खाई है निकलवा के अम्मा पानी में छनी है। जब लहिया नाई रही, तलवे नाई रही। अब देखो यहाँ चाउर नाई ला सकत ही, आ खाए की दाई हंडिया दई दे त खतम कर धरी है, खतम। बोलाए हयू का भौजी? अही रे हमारी दादा, तना भभक के बरत है अगिया, आ भगवना के पनिया खल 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 पाकती बाटे। आ तू है देखब, कहाँ रही हो, कहाँ रही हो तू? हाँ? चाउर ढाक तू हम कहन कि नाई? या भौजी, हम्मे का मालूम तू हमें के बोली हो, नंदा नंदा बोले रही, तो हमें थोड़ी ना अकेले तारी नंदा हुई। हमें थोड़ी ना पता रहा कि हमें तू कही वो चौरा धोए लावो। ए भौजी, ये कहे के चाही ना बसंता नंदा लई आवो चौरा धोए के, तो कहियो नंदा हो, सुनती बाटियो, चौरा लई आवो चौरा। तो हमें लागे के जाने चंपा दीदी कहे हुआ, ये की नाते हम नाई लायन। ऐसा जात तुही तो हम देखे रहे, तो तोरे चंपा दीदी के हम कैसे कह दिया भाई? हाँ? ज्यादा तोरे लोग सातिर बने लागी बाटियो। ढेरी ना चालाकी मनई निकल ना हजम हुआ ती नाई जानी जायो। मने अबले के त भात ही तैयार होई गए हुआ त। खाए की दाई त आगाही कर बुलाओ भौजी, हमें दे देने तोरा आई जाई। एक दिन, एक दिन खाली चूल्ही बनावे के परा, माई दादा सब याद आई तो है, नानी तोहर याद आई कहीं। आ आज देखा, देखा हम यही कब्बस बैठाए हैं, कुल तैयार होई गा बाटे, लेकिन तब हम यही बैठी हैं सब्जी भात पकावे के चक्कर में। ए हमारी भौजी, हमारी भौजी हो, तू सब्जी पकाओ चाहे भात पकाओ भौजी, हमसे नहीं कौनो लेना देना है। अगर ये आगे से कौनो काम ही करे के रही तो बसंता नाव लइके बोलाव नाव, या तो छोटकी बड़की नंदव कहो, काहे कि अबिन गुठुली है ही नहीं, तो हम रही दोनों जनी छोटकी बड़की हुई, हम छोटकी हुई आ चंपा दीदी बड़की हुई, तो कहबू ये छोटका नंद, ये बड़का नंद, तब समझ लिया भाई। अब ओस का जानी नंदव कहियो कि का कहियो, हम कहियो कि दीदी कहियो। हुज्जत करे है बाटू हमसे, हुज्जत करत बाटू, हाँ? ये आई का हमरे कपारी पे? ये हमारे भौजी, तू तो भड़क गयो। कौनो बाती नहीं हमारे भौजी, कौनो बाती नहीं। जाइत बाटे हम। और हाँ भौजी, चौरा धोए लाइती है। परेशान नोट हमारी भौजी, नोट। ई नंदव तू है ना, हर वखत खुशी रखी है। आऊ तो हमार सकलिया देख के लौकत होई तुम्हें कि खुशी रखबू कि उदासी रखबू। केतना नीक नीक मजाक हमार भौजी करत बाटी। ए हमार भौजी, जाइत बाटा चौरा लाके रख दी था, पाकि जा जब भातवा, त निकारी का दाल भात रोटी दई दियो दे। मरचा वरचा लइका खाई ले बाबा, तक त तहर तरकारी तैयार ही नाई भाई। तरकारी तैयार नाई भाई। एन्हे देखा, घूमत ही, छटकल्ला मारत ही, हुरदंगा मारत ही है दूनो जनी। ना लाही काटे गई, आ ना ही घर ही काम करत बाटी। दुई मनई लाही केतना काट ली बहिनी, केतना काट ली। आ एक मनई अकेले बैठ के 22 मनई खाना बनाई त दोपहर होई जाई ना। गलती से हमरा गुस्सा में कहिया पड़ी ना जायब, नाई त फिर तोहरे लोगन के ना सामत आई जाई, सामती। बहुत ही ज्यादा तोहरे लोग तंग कइके हमें बहाई दिहे बाटियो। हम तोका तंग कइके बहाई दिहे हैं यानी। आई रे हमार दादा, कौने दुनिया में मगन रहती हो बूढ़ा टूढ़ा, हम तुहे कब कहियन? कहे हया कि तोहरे पचन, यानी कि हुई हमहू आइत बाटे। ए मटका, तंग कई काम बा आइत है तंग। आई गई, आई गई बहिनी, अब ये उल्टा पटांग बोली है, अब इनसे नीक बोली मुँह से इनके नहीं डरियाई सकती। काल, काल वो बनरा ना, ओकरा तिरहाना दौड़ौता नीक का ना, तब नीक रहता। आ, देखा बहिनी लोग, भैया लोग, बनरा दौड़ौता वो नीक का, नीक का बनरा दौड़ावत है दाता। मटका टटकाऊ, हमारी एक बात सुनौ तू, काहे ना बहिन त कोनन का बइलायू, काहे ना बइलायू? कलिया कहते रहिउ, कहते रहिउ, राजी होई गई मोटकऊ टटकऊ। का भइ रे, का भइ, निचवा त का देखती है? हाँ? मने का होई गा है निचवा? मारे चाहते, हमें तो मारे चाहते, वो जराई के हमें मारे चाहते। ए मटकी, मटकी रे, ते आजकल बहुत ही ज्यादा मनबढ़ होई गा है। जतने हमार बेटउआ तोका नाई बोलत है, वतने तो मनबढ़ हुआ चली गा है, चली। मोटका, हमार बात कान खोल के सुन लियो, ई घरा नाही, खाली ई घरा नाही, खेतवा बरिया कुल हमरे वजह चलत है। अगर हम कहियो निपट गयन तो हमें निपटाई दिहियो, सुलुंठ गयन कहिया तो याद रख्या मटकाऊ, याद रख्या, भूखे मरबू। न यक्का अन्न मुँह के जाई, न यक्का दाना। याद अइहैं तुहैं तोहार नानी अउर नाना। हाँ, नहीं तो बहिनी, यहाँ मैं देखा चैला देखावत ही, जरत चैला, यहाँ मैं चैला से मरिहैं। नहीं, नहीं, तू सही कहत हो हमारी अम्मा, सही कहत बाटिउ। तू ही तो घर कुल कमवा करत हिउ, खानवा बनावत हिउ, लाही खेत में तैयार होइगा, लाही काटत हिउ, काट के मुड़े पे रख के घरिया लइके अइबू। दु चार दिन में जब उ झरे लागी, तब ओका पीटबू, टिलठा बटोरबू, बोझे बोझे बान्हबू, गचबू जाई के, ओके बाद लाई के वही पे खाना बनाइबू, चूल्ही पे लगा लगा टिलठा। ए हमार सासू अम्मा, तू कुछ ज्यादा ही नहीं उड़ती हो, हाँ? न करना न धरना, खाली मूड़ पटक के मरना। बनव घरा के मुखिया, लेकिन एक तिरिन घुसकावे के ना कहू, ना तुहैं ना तोहरे बिटिया के। कब के चाउरी मांगे हैं, लेकिन तोहार बिटिया अबहीं तक बहुरी नाई है। अइबो की त कहती, हम्मे थोड़ी ना कहे रही, हमरे नाव लइका थोड़ी ना कहे रही। एक तिरिन हम तूरी चाहे ना तूरी, घुसकाई चाहे ना घुसकाई, ए मटकाऊ, ई हमार घरा हुए, हमार घरा हुए। ई तोहार घरा हुए? हाँ, अउरी नहीं त का, ई हमार घरा हुए। अच्छा, तब तो ई हमरा घरा हुए। हे मटकाऊ, मटका हऊ, हलवइया घरा तोहर घरा हुए, ई हमार घरा हुए, हमार घरा, जानी? ई तोहरे बापे के घर नाई हुए। तब बूढ़ा कान खोल के सुन लियो, तोहरे बापे का घर नाई हुए। अब मटकी ते हद पार करत बाटे जाने, हाँ? ई तोहरे बापे के घर हुए, तोहरे बापे के? हम हद पार करी था बूढ़ा, हमरे बापे के नाई हुए तो ई तोहरे बापे के घर नाई हुए, गंगाराम का घरा नाई हुए। जहाँ गंगाराम का घरा बाटे वहीं जाओ, जाओ वहीं दीदा गड़ावो। हाँ, नहीं तो पूरा काम करी हमरिया, यानी का घर हुए, नाव बतावत ही आपन, यानी का घर हुए, यानी का ना घरे के काम करा, ना घरी के काम करा, ना खेत के काम करा, कुछ ना करना, ना धरना, खाली आई का मुँहबाजी करना। माने बहिनी की गलाबाजी आई का करना, गाला बजावत ही, गाला। खाली बिटियावा का महतरिया गला बजावे आवत है और कुछ आवत आवत ही नाई है। यहाँ पसीना से तर-तर होई गा है, यानी आँखी में धुआं लागत बाटे, ऊपर से इनका पचन का मजा आवत है, मजा खाए खाए खाना। हाँ, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं? सजदे सर झुकता है यारा, मैं क्या करूं? तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं? अरे रे मटकी, का करती बाटे दादा, का करती बाटे? अम्मा हुआ। दहिजरू का पुतऊ, अब याद आवा अम्मा हुए, रब देखात हिन तुहैं रब, हैं? भगवान देखात हिन, देवी माई देखात हिन तुहैं तोहरे मटकी में, माता रानी देखात हिन। का बकवास करत है रे अम्मा? बकवास करित बाटा, अबहिने यह गनवा गाया है, अबहिने यह गाया है। नहीं तब, ए दहिजरू पुतऊ, कही था कायदम रहबे त फायदम रहबे, तोहरे बापे घर हुए, लेकिन यह क्या मतलब ई ना कि हमरे मर्द के घर नाई हुए, हमरे मर्द के घर हुए, चाही त चुटकिया बजावत भरी में तोहरे लोगन के भाने नाई घर से बाहर में फेंक सकी त भाने नाई कहे। वाह, यही से हम्मा एक बात याद आवा सासू अम्मा, तोहरे मर्द के घर हुए, तब तो ई हमरो मर्द के घर हुए, आ हमरे मर्द के घर हुए, मतलब कि हमरो घर हुए। सासू अम्मा, तोहार चालाकी हम चलाई दिया भी नाई। ए सासू अम्मा, कायदा में रहबू त फायदा में रहबू, सुन लियो कनवा खुआली का। सुनती बाटे रे, सुनती बाटे रे घोचाया, तोरी मेहररुआ काऊ कहती, तोरी माई काऊ कहती हम्मे। कायदे में रहबे त अब हम फायदे में रहबे। अब एकरे चलत हम्मे कायदे में रहे के परी। हम नाई आपन मनमानी कइ सकित। नाही एकर गुलामी जवन हुई। हे अम्मा, जवन ते हम्मे बोले चाहत है बोल ले, उटी पटांग बोल ले, चाहे जवन मना तवन बोलाई ले, गरियाई ले, लेकिन हमरे मेहररुआ फालतू में बोली ना। एक त बेचारी इतना गर्मी में सबके खरती खाना बनावत ही, केहू नाई हाथ ओकर बटावत है, ऊपर से तहूँ आई है उटी पटांग बोलाए, अम्मा गलत करत है। हाय रे हमार दैवा, हे भगवान, ये हमार बेटउआ, ये हमार बेटउआ अपने माई का लइका चलत है, दहिजरा का पूत, सगाली की माई का जवनिया का पैदा की है हाई, पैदा की है हाई है हमरे बेटउआ के। अपने अम्मा के छोड़ दीस, अपने मेहरारू खातिर अपने अम्मा के। और त और कहा था, ऐसी नाही वैसी। हे भौजी, भौजी हो, हमार भइवा तुम्हार बात ही माना, हर कहना ही माना, कुछ हुआ, लेकिन तू हमरे अम्मा संगरिया से नाई कर सकती हो। कुछ हुआ तो हमरे भइवा के जनम दिहा ही, जनम। देखा बहिनी, इन्हें याद बाटे, याद बाटे कि इनका अम्मा हमरे भइवा का जनम दिहे हई, लेकिन ई नाई याद बाटे कि हमरे भइवा के ठु मेहरारू हई, वो सुख शांति से जिया के चाही। और तू हो नानी, तुमसे कहे रहन ना चौरा धोए लावा, फिर से भुलाई गयो, आ? फिर से तोहार नौआ लइका तुहे नाई बताए। ए भौजी, तू बतायू नाई कवन चौरा धोवे का, सबावा धोवे का, बासमतिया धोए के लइके आवे के बाटे, आ या संपूर्णवा लावे के है, पता नाई तू कवन चौरी बात की हुआ है, पैनरवा बाटे अपने, और तयौरी। सरया चौरा बाटे भौजी, सरया चौरा, कवन चौरा धोए के लावे के है? अब हम का बताई बहिनी, हम त पगलाई जाब। यहाँ पगलन के बीच में रह के हम पगलाई जाब। बच्चा वाली नाई हयन हम। अरे दादा, नाई बच्चा वाली हयन। हमरे माई दादा पता नहीं भांग वांग पी के आए रहिन हमार रिश्ता वाला का। यहाँ किहे रहिन, लागत है गाजा फूके रहिन, हाँ किहे रहिन, जब हमार सदिया होते रहा। अरे दादा, इतना पागल पागल कुल घर के मनाए रहिन, हमें तो मालूम ही नहीं रहा पहिले। बिल्कुल नहीं मालूम रहा। मटकी? का हुआ? का हुआ? मटकी देखा नहीं रहो का? ये का होई का गंगाराम के पतोहिया का? अब भाई बा क्या हुआ कुछ? अच्छा बा भतारी काटी के साथवा। बहुत सबके घरे आई का इंसाफ करवावती रही है, नहीं तो खुरवा साथ करवावे चली आवत रही भतारी काटो। या नहीं रही है, तब सबके घर में इंसाफ ही रही। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। भौजी, ए भौजी, ए भौजी, का होई गए तू? का होई गए? का नौटंकी करत ही? नखरा करत ही बजवा, नखरा करत ही। उहे कहे नंदन के बैलाई द घरा से ही के नाते नाटक के है, नाटक। ए बजाऊ, तोहरे नाटक में हम परब नाई। ई तोहार जवानी बाटे ना नखरा। तोहरे नखरा के झांसा में आई बिना हमरे। बस कर अम्मा, बस कर। ते हमरे मेहररुआ का चैन से जिए नाई दिए चाहत है का? नाई जिए दिए चाहत है? पूरा घरा संभारे रहत ही बेचारी, लेकिन तोका पता नाई कवना चीज का कमी बाटे। जवन हमरे मेहररुआ ते ढूंढती रहत है, ढूंढती, अपने में ढूंढ के जाने उ कमी तोरे में मिली जाए, तोरे बिटिया में मिली जाए। देखत ही नाई हमरे मेहररुआ खलतिया, देखत ना है गर्मी के मारा पूरा देहिया गरम होई गा हुआ करी। आ चूल्हे बैठ के अकेला खाना बनावत है दुपहरिया भरी। अम्मा रे, तही सोच, सोच तनिक भरी। इहउ इंसान हुआ, शैतान त हुए नाई। काहे इतना खलत है अम्मा हमरे मेहररुआ के सथवा, काहे खलत है? इंसान नाई हुआ। हे झिनकू का अम्मा, झिनकू का अम्मा, तुम्हें आइसक्रीम खाए के रहा ना झिनकू का अम्मा? हाँ, हमार झिनकू के पापा आइसक्रीम खाए के रहा। चला, चला, तुहे खाती हम नीक नीक आइसक्रीम खरीद के लाइत है, महंगा महंगा वाला। कै ठू खाबू झिनकू का अम्मा, कै ठू खाबू? दुई ठू की तीन ठू की चार ठू? कै ठू खाबू बतावा तो? ए दहिजरू कई पूत है, माई तोहार रुआवती रही, दिमगवा तोहरे माई खराब भा बाटे। ई मटकी नाटक करत ही नाटक। हे अम्मा, बस बहुत भई तोरे। दुनिया के परेशान कर, हमरे मेहररुआ के परेशान ना करी, ना कर परेशान। दुई ठो हमरे लड़के हैं अम्मा, अगर हमरे मेहररुआ कुछ होइ जाई तो लड़कन के क्या होई हमरे? क्या होई बताओ तो? ते होबे हमरे लड़कन के? हाँ, तोरा तो मारा कुल नाती पोता हईन। तोरे नाती पोता कमी नाई है, लेकिन हमरे लड़कन का माई कमी रही, जाने? अरे मोर दादा, गौवा वाले सुनत होइहैं, सुनत होइहैं गौवा वाले, कहत होइहैं, "ई बनवरिया दहिजरा के पुतवा अपने माई का छोड़ दीस अपने मेहरारू खरती।" अब हम कौनो बच्चा नाई रह गए, 40 प्लस है ना अम्मा, 40 प्लस। जानत ही बाटी, वो हमारी मेहरारू, हमार जिम्मेदारी रही, लेकिन जिंदगी भर तोहरे लोगन का बनाए बनाए खवाई, कई का खवाई, हम कमाए कमाए खवायन। और का चाहती हूँ? चूसे चाहती हूँ, हम चूसे चाहती हूँ, कितना चूसबो तोहरे लोग, अपने बिटियन का ही राखे हूँ, नाई भेजती हो ससुरारी। वनहरे हमरे मेहरारू परेशान करत ही, घर भर के हमार मेहरारू बनाए खवावत ही, घारी घारी गोबर करत ही, ऊपर से दूध दुहैं, वनहन खरती घास काट के लावैं। लाही तैयार होइ गए खेते में लाही, लेकिन न तू घुसकत हू घर से हिलत हू, न तोहार बिटिया। केहू नाई, केहू के फिकर है ये नाई है गोहुआ लहिया का, केहू के नहीं। खाली हमार मेहररुआ फिकर करे, आय? हमरे भवा के मेहररुआ फिकर करे, आय? वन्हन के घरा हुआ तो चलो उन्हरे फिकर करत ही, लेकिन तोहरहू लोग तो घर में रहत ही, तोहरो पचन के तो घरा हुआ, तोहरो पचन के तो सोचे की चाही, लेकिन नाई सोचबू, नाई सोचबू तोहरे पचनी, ना सोचब। हाँ, बाँट लेबे हम, बाँट लेबे हम, रुकब नाई अब, अब नाई रुकब, बहुत तोहरे लोगन का होई गए। जतना तोहरे लोग दियत ही जुअरे, वतना प्रेशर मा, जाहिर सी बात है, कौना मनई पगलाई जाई। तोहरे लोग जब तक हमरे मेहररुआ के पागल नाई कइ देबू, हमें पागल नाई कइ देबू, तब तक हमन का पिंड नाई छोड़बू, नाई छोड़बू दादा। का रे बसंतिया, हम कुछ ज्यादा ही कइ दिहन का? हाँ रे अम्मा, ज्यादा तक कइ दिहे है ते। हे बेटवा, बेटवा, भूल चूक भा बेटवा, माफ करव दादा, गलती होई गा हमसे। गलती? गलती किहा बाटी तू? हमरे मेहररुआ के दिमगवा खाई लेत हो, गलती किहा है तोहरे लोग? ए अम्मा, त झूठो के बात के बतंगड़ बनाई दियत है। अगर ई जौन ससुइया हुआ ती महतारी बन के रहइ, जतना सुख सुख अपने बिटिया के संघरिया रहत ही, वतना जब पतोहिया के साथ में रहइ, त घर ना टूटे। केतना करइ बेचारी पतोहिया, केतना करइ। अगर उन्हरे कमवा करत ही, बाद में हाल चाल पूछ लिया, कुछ खराब वराब त नाहीं है तबियत वबियत पतोह, ठीक है बेटा, ऐसा कहलो त पतोहिया काहे पगलाए बेचारी? सास सासइ काहे रहइ, महतारी ना सास बनइ? मने कबो अपने हाथ से खाना निकाल के नाहीं दिहा बाबू हमरे मेहरारू का, लेकिन रोज मांग मांग खात हू, रोज मांग मांग खात हू वही से। मने ते चाहत हम सास होई का, ओका खातिर खाना निकारी, खाना बनाई, अब परोस का लई जाए का दी? हाँ? ए हमारी बेटवा, तू कौना दुनिया में जियत हौ? ते कौना दुनिया में जियत है अम्मा? बहुत घरे हम देखे हन, बम्बई सहरवा में हम गए रहे हन, देखे हन बुढ़िया बनावत ही खाना बुढ़िए। हाँ, कौनो जरूरी नाहीं है पतोहियन का हिरकाई दिया। जौने बुढ़ियन का तोरे घतन दिमाग होई, उहे बुढ़िया पतोहियन के बनाई बनावा खाई, कबो अपना तिरिन नाहीं घुसकाई। बनवारी कहत त सही बाटै। हाँ, सही बाटै। ई गंगाराम का बिटिया जौन रूपमती बाटी, बहुत ही ज्यादा ही अपने आप का हम बनती ही। चला झिनकू के अम्मा, चला। ए, इनके लोगन से बात करब बेकार ही बाटै। कहा नाहीं बाटै, कुकुरे का पूछ चाहे 6 महीना खाती गाड़ दिया। हाँ, निकारब खोदे के बाद ही फिर ऊ टेढ़ाई मिली, टेढ़ाई। अम्मा, ये अम्मा, कहाँ बाटी हो? हे आवा बतावा, कहाँ रखे खा लहिया? हे आवा, मने रहा हवा तो बनाए दे के चाही, रखे का या पल्ली वल्ली बिछाए दे के चाही, झरी वरी, कहीं मटिया मिली जाई। हाँ? फिर चलनी लइका चलबू, लहिया मटिया अलग करबू। ये अम्मा, अम्मा हो, का जानी कहाँ चली गई दादा, तू का जानी कहाँ चली गई। ए हमार बड़की जीजी, बड़की जीजी, कहाँ बाटी हो? ए हमार बड़की जीजी, तू नाई पल्ली वल्ली बिछायु ददाई, ई नाई कही कि दूनो मिली जब गई है जर जर का मारा वही खेतवा मा लहिया काटे, त इनके लोगन के घर कमवा नाई निपटावे के चाही। ए ललका जीजी, तुहैं का मालूम, हमार बड़की जीजी खाब बनावत होइहैं, खाब। ललका जीजी हो, ना तोहारी बड़की नंदिया, ना तोहार छोटकी नंदिया, कौनो किनारे गए नाई होइहैं हमरे बड़की जीजी के, तब मरी कौनो खाना बनाए होइहैं। जैसे हमरे गए हन खेतवा में कमवा करे, वैसे हमार बड़की जीजी घरा कमवा करती रही। ललका जीजी हो, हमार बड़की जीजी कम नाई करत ही। हाँ, चल, चल, तोर बड़की जीजी हो त का हमार बड़की जीजी नाई हुए? हमरा बड़की जीजी हुए, जाने कि नाई? लेकिन ललका जीजी बतिया ई परि जात, हमरे गए रहन जब लहिया काटा, बताए गए रहन, एक एक बोझा लइके आइब, ज्यादा नाई लाइब। ओके बाद एक्के लागे सब जनी जावा जाए, एक एक बोझा बांध लावा जाई। त इनका लोगन के नाई पल्ली वल्ली बिछावे के चाही, हाँ? बहार दिया के चाही, गोबर से सैत दिया के चाही। ओके बाद पीट ऊट के आपन लाही वाही कुल बांध उकरी के रख उठी, ये वसाई वसाई कर। लेकिन नाही, इनका लोगन का दीदा मोबाइल में लागत है, टीवी में लागत बाटे, और त और कूलर के हवा खाए में लागत बाटे। इनका लोग ना कब्बा नाई सोचती, नाई सोचती। अरे त इही कुल के बारे में सोचे लगी हैं, दखिनहा, त दीदवा टीवीया मोबाइल में कैसे लागी, हमरे नंद का, हमरे बूढ़ा का। बूढ़ा तो ऐसा ही तो पंचायत करत चलत ही, पंचायत। यह चीज में ऐब निकरी है, वह चीज में कमी निकरी है। पता नहीं कौने माटी के बनी है, कबो कुछ और बन जात ही, कबो कुछ और बन जात ही, रूप बदलत ही, रूप। हाँ, नागिन हुआ है। ए जीजी, का करे के बाटे अब हमनी के? का करे के बाटे? दुई कवर खाई ले, इनके वनिका तनी के चार बात सुन लिया, ओके बाद जिंदगी खत्म, कहानी खत्म। हाँ, जब माई दादा लाई के बियाह दीन हमन के ऐसन जगही, त हमन का झेले के पड़ी ना, ससतिया झेले के पड़ी। हमरा कुछ नहीं कह सकित है जीजी। बस एक काम कह सकित है हमरे कि बूढ़ा के बोलाए सकित है। ए अम्मा, सासू अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटी हो? हाँ, उठी पल्लिया बिछाई दे तू ना, गोबर ओबर से सैत तोरे लोग। नाई सैत सकत ही दादा। अम्मा। का हुआ पतोह रानी? का हुआ? अम्मा, अम्मा कई का करेजा झाझरी कई दिहिउ। ए पतोह रानी, कवन बात भई, कवन बात? काहे चिल्लात हो ऐसे? अरे दादा, तू तनिक भरी आन्हर वान्हर ही का सासू अम्मा? हाँ? जे तोहरे लौकत ना तो तू चश्मा का करे के लगाए बाटिउ? का करे के लगाए बाटिउ? देखत ही नाई हमरा दौराई था, लाई के बोझा रखे हन मूड़े पे। ई नाई कहती, लाई के पल्लिया बिछाई दी, नाई सैती गए। ए पतोह रानी, कहूँ हमरे माथे लिखा है कि हम ई कमवा करे के बाटे? तोहरे लोग लाही काटे के पलान किहे रहे, त पहिले सैत वैत लिए के रहा, पल्ली वल्ली बिछाई लिए के रहा, फिर जाए के रहा ना। वाह सासू अम्मा वाह। हाँ, तू ही होशियार हो सासू अम्मा, बाकी सब बौराहा बाटे। जब हमरा ही कुल कमवा कइले, त तोहरे लोग हायु का करे खरती घरा में? यह बतिया, यह बतिया आज मोटकी बोलिस है, बनवरिया बोलिस है, अच्छा खूब हम्मै गरियाइन है कुली, अच्छा खूब। हम नाई अब जी पाइब दादा, नाई जी पाइब। कहाँ है मुनीराम? मुनीराम कहाँ है? वनिका लड़िकन पड़िकन हम नाई संभारी पाइब, आवे अपने लड़िकन पड़िकन का लइया चला जाए हमरे घर से, या तो हम ही चली जाई। कहा जीजी, इनका कुछ डरामा नौटंकी चालू वाला बाटै का? हाँ? तमाशा करिहे, तमाशा का या घरा में? ए हमार जीजी, बहुत गलत टाइम पे हमरे आई गवा गए। तनिक एक दुई बोझ लहिया और काटा गवा गए होता, तब नीक रहत नीक। या तो आए रहा संधस लहिया ही पटक दिए के रहा धुरिया मटिया में, ओके बाद भागी जाए के रहा अपने अपने कमरा में। हाँ, नहीं तो। अरे घरी का मामला हुआ, अब हमरे नहीं सुनबे त के सुनी दखिनहा? घरी का मामला हुआ। ए हमार जीजी, ई मामला घरी का रहती नहीं है, बनाई जात है, ई मामला बनाई जाती है। का खुसुर पुसुर बतुआत हो रे पतोहिया, का खुसुर पुसुर बतुआते हो? कुछ नहीं सासू अम्मा, ई पूछी था का होई गई तुहैं, काहे रोवत हो सासू अम्मा? गंगा बहावत है, मोट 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 आंसू निकरत है दादा। हाँ, किस परदेसी ने आपका दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया, जाने अनजाने उसे पता न चला, आपकी मोटी मोटी अखियों में आंसू दे गया। बोला सासू अम्मा बोला, के तोहर दिला चोराई का लई गया बाटा? हे गदहिया, ए गदहिया, रोई था त का मतलब ई नाहीं हमार चक्कर चलत है, हमारे आशिक हम्मै छोड़ के भाग गए हैं। गदहिया हो, तोहरा ही पचन, तोहरा ही पचन हमर आवती हलवैया के बिटिया वो, तोहरे दुनो जनी चली गई रहू मकरऊ लाही काटाई। हमहू के लइके गए होती, लइके गए होती, कम से कम बनवरिया हम्मै गरियावत तब नाई। अपने मेहरारू के पक्ष लिहिस बाटे आज, हम्मै खरी खोटी सुनाए है, यतना सुनाए है, यतना सुनाए है कि का हम बताई, सुनत सुनत हमारे कान पाक गए। अच्छा, का कहे सासू अम्मा बड़े जने? का कहे हैं? कहत बाटे, बाँट लियब हम बाँट, अब तोहरे में रहब नाई, तोहार बहुत भाई। हे पतोह रानी, हम काव किहे हयन, काव किहे हयन, दहिजरा के पूत ऐसे कहत है दादा, 9 महीना कोखिया में रखे रहन, पैदा किहन। अब देखा सकल की माई का लइका भजत है दहिजरू के पूत। ए सासू अम्मा, बहुत भाई तोहारी। ए नहीं तो हमरा जिज्जी के बारे में कुछ बोलबू ना, हमरा बर्दाश्त करब नहीं। केहू के भी बारे में बोल लिया, बर्दाश्त कर लेब, लेकिन जिज्जी के बारे में ना, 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 बिल्कुल ही ना। तोहार बेटवा हुआ, गरियाए लो, गरियाए, लेकिन हमरा बड़की जिज्जी का हूँ, हाँ, टेटा, कुछ बोले ना। अरे, तो बिल्कुल ही ना बोले। ए पतोह रानी, दखिना पतोह रानी, तू तो माई हुआ, महतारी हुआ तू, तू बिहान के अपने बेटवा के बियाह करबू, आ तोहार बेटा हुआ, उही पतोहिया तोहरे लइका भजी, आ माई का छोड़ दी त सोचाओ, सोचाओ, दर दर के तू ठोकर खाबू, तुहै पूछी नाई, तुहै नीक लागी, नीक लागी है कहबू ना, 9 महीना कोखिया में रखे रहन। टेंशन ना लिया, हम अपने पतोहिया के अपने बिटिया घटनी राखब। एक ठू तो हमरे औलाद बाटे, अगर ये अपने पतोहिया के राखब प्यार से बिटिया घटन तो हमरे दुई औलाद होई जाइए। सासू अम्मा हो, तोहरे तो औलाद कमी नाई बाटे, तू काहे पतोहियन के बिटिया घटने रखबू? चार चार बिटिया तोहरे पहिले वैसे हई। भाग रे, कवन सास अपने पतोह के बिटिया घटन रखती, कवन सास हई? हाँ, तोहरे पचनी कही ना, खाली बहाना चाहे हम खरी खोटी सुनावे का। पतोह रानी हम अब हम जियब नाई जियब, नाई जियब अब हम। गोहार लगाओ, गोहार लगाओ, ये नरे दूसरे कही तू है और हमार हुआ दुश्मनी, गोहार लगाओ। हे सासू अम्मा, ढेर नौटंकी ना करती तो तोहरा लिए अच्छा होता, हमारा लिए अच्छा होता। काहे कि सासू अम्मा हम लहिया रखे हन मुड़वा पे, बहुत तेज गहुरी लागत है सासू अम्मा। हमारी गटैया जैसे लागत है टूट जाई। लाई का पल्ली वल्ली बिछाई देती हो तो ठीक ही रहत, ठीक। या तो अपने मंथरा बिटिया लोगन से कह दिया लाई का बिछाई दिए, वनके पचन तक कुछ कर ही नहीं जानती। हाँ दखिनहिया सही कहती सासू अम्मा, आई जौन तोहर नौटंकी है डरामा ना बाद का तू कह सकत बाटू, जा हमरे मुड़वा पे के अपने बोझवा उतार देबे फिर। एक तो पहले समन के मुड़े पर बोझ है, ऊपर से तुम बोझ बनी जाओ। देखा बहिनी लोग, भैया लोग, इन्हरे कहत ही आ जैसे बहिन हमार हाथ गोड़ सही सलामत है, करित खाइत है, तबो कहत ही बोझ बनी जाओ। आ सोचा जहिया लुंज होई जाब, पाहिज होई जाब, लकवा मारी जाई, हमरे बुढ़ाई जाब। वहिया इन्हरे का करी है? अरे दादा भन नहीं है, हमले भन नहीं है। हाँ? केउ गाय गाय मरे, अउर केउ खाए खाए मरे। अरे जकरे नाई ही ने रे औलाद में तरसत हिन, हमरे हईन काहे नाई, आ हमरे हईन त हम तरसित है, हे भगवान, हमरे काहे हईन, काहे? काहे कि एन्हरे खाली आपन भला सोचत हिन। सुनो नानी लोग, सुनो हमारी माई लोग, जब दूसरे के करबू भला त तोहरा होई भला, याद रख्यो। ए हमारी सासू अम्मा, ई याद रखे के जरूरी तुहे बाटे, तुहे। तू बहुत जल्दी दूसरे का एहसान भुलाई जाती हो। हमारी भौजी, अरे मतलब कि हमारी जिज्जी, भौजी भौजी पुष्पा चमेली करत ही रहती, हमरो मुँह से भौजी भौजी निकरत ही है दादा। लागत अपने भौजाई के लगे फोन लगाए के बतुआए के परी। ए सासू अम्मा, हमार बात सुनाओ। अच्छा खूब बनवरिया सुनाई, सब कम है का? अब तू अरौ सुनी, तू अरौ सुनी, बोल रे घुघटैया, तू अरौ सुनी। हया गिला का चाहे ना सुनब, रहाई दियो। हम यह कहा चाहते रहन, हमार जीजी हर वक्त तो महतारी घतन प्यार करत है, कुछ पिरात है, कुछ करत है, तो हर वक्त तू है सारा थी तेल लाई का है। अरे कहव न हाली, सारत त यस है जैसे लागत है बा पुरजवा पुरजवा हड्डिया के जोड़वा जोड़वा छटकाई दी मोटकी। अरे हमार बूढ़ा, एहसान के बदला यस चुकावत हो, ए सासू अम्मा, सुधर जाओ, सुधर जाओ बहिन, टाइम बाटे, नाहीं तो जहिया छोटकी पतोहिया आए, वहिया ले झटा उखाड़ उखाड़ खिर्राई घिरा फनिनाई फनिनाई मारिस, त फिर कहियो ना रे हमार बड़वर की पतोहिया नीक रही। गए हैं बहिनी, तरकारी मांग के लाए हैं चटकीला किहाँ से, जौन हमार भौजाई ही, ओना शैतान लपटियाई है, शैतान। हाँ, खाना वाना बनाई भी छोड़ के भागी गई भैया के साथे। ऊपर से खड़ी खोटी हमरे अम्मा के सुनाए गई हैं, जाई था हम त खाई लिया, पेट भरी लिया, लड़िकने मांगी है त दई देब चीनी रोटी, ओनहु लोग खाई ली है, पेट भरी जाई, बाकी सब देख ले आपन आपन। अरे हमारी माई, अरे हमार दादा गंगाराम, अरे हमार दादा, अरे हमार दादा, ये नरे जिया नाई दिया मार दादा, मुआई दी है नरे मार दादा। आही रे हमार ददई, ए बूढ़ा, कारण काहे तू करती बाटी हो? हाँ? इतना कारण नीक बात ना है सासू अम्मा, इतना कारण जो तू करबू ना, त फिर जान जायू, बुराई होई बुराई दुनिया भर एक। अरे हमार ददई, अरे हमार दादा, बहिन कौन अच्छा ही हुआ था कि बुराई हुई। अरे हमार ददई, ए हमार दादा गंगाराम, ए नरे हम मुआई दिया, नाई छोड़ी है, नाई छोड़ी है। आई ही, ए बसंता, बसंता हो, अपने अम्मा का बरवा उखाड़त हूँ, का पीछवा से आई काई? हे अम्मा, अम्मा रे, उठ जाए अम्मा, एन्हन से ना कुछ तोरे दुख गए हल हुए वाला नाई है। समाधान एन्हरा नाई दिया, ऊपर से खाली तोका अपमानित करिहे, अपमानित। अपमानित होती बाटई, इंसल्ट होती बाटई, इंसल्ट। बोले के ढंग नाई, कहाँ अंगनवे टियढ़ी बाटा। ये सुनाई रे दखिनहिया, नाचे के ढंग नाई, अंगनवे टियढ़ी। हाँ, उहे हमार जीजी, उहे। उठ जा अम्मा, उठ जा। एन्हरे मगरमच्छवे हो, मगरमच्छवे। एन्हन के आगे रोई के तोका मिली काऊ? हाँ, मगरमच्छ के आंसू तो तोहरी महतारी बहावती है, महतारी। देखा झिनकू के अम्मा, ऐसे ना मुँह चियारी के हमें देखावो, हमें डर लागत है। जानती हव ना, तनिक भारी हंसब बंद कइ दो, हंसब बंद कइ दो दादा, डर लागत है, डरी। अब सलोनिया कलुआ देख लिहैं तब ऐसे ही देखत तुहैं डराई जइहैं। बंद करो, बंद करो, अपन स्माइल करो। हे झिनकू का पापा, हमें आइसक्रीम खाए के बाटे, आइसक्रीम। अरे हाँ मेरी माँ, हम तोहें आइसक्रीम लाए के दीत है अब्बे। काहे तू नहीं मानत? छोला भटूरा लइ अइबे, समोसा लइ अइबे, हलुआ बनवाई देबे ललकी दखिनाही से, तू काहे टेंशन लेती हो? का कहिस? का कहिस दहिजरा के पूत माँ? अरे हमार दादा, हम त महतारी वका कहती बाटे। हाँ, उहे त तोका पैदा किया है दहिजरा के पुतवा, उहे त पैदा किया है। अब कौन तमाशा करत है अम्मा? ए भैया, अम्मा नाई तमाशा करत ही, बल्कि तोहरी मेहरारू तमाशा करत ही, मेहरारू। अब कहबा कि भूत पिचासी लग गा तोरे मेहरारू का, चुड़ैल लपटियाई गई का भैया? कहता नाई? चुड़ैल उड़ैल नाई लपटियानी, बस हमरे मेहररुआ के तोहरे लोग पागल कइ दिया, पागल। ओकर दिमगवा चढ़ जाई ऐसे जो चलती रही गा दू चार 10 दिन मा। हाँ, ना दू चार महीना में त मुमकिन बाटे होई जाई। देखा बसंता, तू हमारी बहिन हुआ, हमरे अम्मा खुआ बिटिया, त अम्मा से कहि दिया, चुपाई मारी का बोरिया बिस्तर तोहार बांध दिया, पठाई दिया ससुरारी, तू चली जाओ, तोहारी बड़की बहिन चली जाए, और दोनों नंद चली जाए। हमरे घरी भर सुकून से रहबे, कयू लेबे, खायू लेबे, और बचायू लेबे। हाँ बहिनी, इनके लोग खाए के नहीं पावत हिन, काहे कि हमरे खाई लीत है। इनके लोग करत हिन, करत हिन, काहे कि हमरे बैठ के खाई है। और तयौर इनके लोग बचाए नहीं पावत हिन, काहे कि हमरे कुल ओरवाए दीत है, कुल खाई लीत है। हाँ, त बतिया यक्का परा, खात है बैठ के। सही तो कहत हिन बड़े जने। अरे हमार दादा, एनन से बतिया करब बेकार है बपई, बतिया करब बेकार ही बाटे। ए सासू अम्मा, सासू अम्मा, नीचा काहे बैठू? सासू अम्मा, तोहार सड़िया मैलाई जाई। ए सासू अम्मा, उठी जा। हाँ, कब तक नौटंकी करबू? कब तक करबू नौटंकी? ए दच्ची दुराऊ, जानव ना कि हम बूझित नाई बाटे। हम बूझित है, बूझित, ई ना समझो कि हम ना समझी बाटे। नौटंकी डरामा तो भैया की आगे करू, हमरे माई क अगवा नाई चली तोहारी। अरे भैया, भैया, पगली को रोका भैया, रोका भैया, नहीं तो हमार बरवा उखाड़ ली। ए हमार भैया, ए हमार बसंता, बसंता, हम तोहार बरवा पकड़ का झलुआ झूला, बसंता, झलुआ झूला। जा दादा, तोहरा पचन हमरे मेहररुआ फिर से पागल करत ही, फिर से। हाँ, नहीं तब, हे हमारी मेहरारू, हमार धनिया, हमार अर्धांगिनी, हे आवा, हे आवा हमार पतनी, तुहा खाती अब देखा, केतना नीक नीक सामान लइके आइब। हे हमारी बेबी, हे आवा। काव कहिस रे बेबी? हाँ अम्मा, बेबी कहिस, बेबी। बेबी माने का होत है रे बसंतवा? बेबी माने होत है बच्चा अम्मा। ए दहिजरू के पूत, तुहै किया पर आए। अबहिन तक माई रही, अब बच्चा होई गई, बच्चा। मने ददई हा, रतिया मा एतना हमरे टेंशन होई गया रहा बहिनी, एतना टेंशन होई गया रहा कि अखिया मूनी, किचकिचाए किचकिचाए अखिया मूनी, लेकिन निदिया कोसौ दूर रहा। हाँ, निदिया अउतै नाई रहा। इहाँ है अम्मा कि कहूँ मटकी वन्हन पर विश्वास कैली, फिर से हमरे बिटियवन का बुरा समझी, आ हम्मे धोखेबाज समझी। ई मटकी हमरे कहनाए में माने बहिनी, हमरे कहे पे कबो हाँ में हाँ नाई मिलौती। पहिले छानी, बीनी, गलत सही कुल पहिचानी, फिर हाँ में हाँ मिलाई। अरे ई मटकी हमार पतुआ होती रही, नहीं दुश्मन होती रही बहिनी, दुश्मन। हमार बिटिया ओकरे लिए दुश्मन हुए, आ दूसरे के बिटिया ओकरे लिए हित भई है, हित। हाँ, दिलवा धक धक धड़के हमार, यही लगन मा कराइब बियाह। बोला मनबू कि नहीं, हमर बनबू कि नहीं? यह राजा के तू अब बन जाओ रानी, चलो शुरू करी हमरे आपन कहानी। हाँ, बोला मनबू कि नहीं, हमर बनबू कि नहीं? दिलवा धक धक धड़के हमर, हाँ करबू कि नहीं? ए दादी, दादी, हम मुँह काहे बाई वैसे? ऐसा मुँह काहे बाई दादी? मुँह बंद कैले नहीं, माछी घुसरी जाई। ए दादी, दादी हो, काहे नहीं सुनत हू दादी? मुँह बंद कैले बंद, नहीं तो रानी दे माछी घुसरी जाई तोरे मुँह में। का रे कलुटवा, काली तक काव कहती रहे मटकी से, काव कहती रहे, हाँ? कि हमहूँ तोर बुआ झूठ बोलित है? या कलुटवा दहिजरू कइ पूत, तू हमरे खून हुआ, हमरे वंश हुआ, हाँ? अरे अब का हम बताई तुहैं। या दादी, उ तो लावे के परी, बिलियट उलियट, पट्टी वट्टी, आता चाकू वाकू, फाड़ के देखे के परी हथवा, खुनवा कौनी मेर निकरत, हमार नीला तो नहीं है कहूँ, आ तोहार पीला तो नहीं है कहूँ। ए दादी, लाला रही ना खुनवा, तोहार खुनवा, हमार खुनवा सियामाई रही दादी। देखा बकललऊ, आइ के हमसे ना यहाँ बहस करऊ ना। ते बताओ, कब ते सुने, कब सुने तोरे बुआ के हमारी बतिया? जब बतुआत रही चंपा बुआ से, कहत रही, "2 महीना तक तुम्हें तिरिन नहीं घुसकावे देब, कुल कमवा हम करब, आ त हमार पतोहिया करिहैं, आ ते बैठा बैठा खाए।" तबई सुन लिहे रहन दादी, आ जाए के सबसे पहले ललका काकी के बताई दिहे रहन, लेकिन लागत है उन्हें बतावे का मौका नहीं बड़की मम्मी के मिला रहा। अरे ददाई, मतलब कि ते अपने माई का कुल बताई दिहे ना? खाली अपने मम्मी के नहीं बताए हन दादी, बड़की मम्मी के बताई दिहन, और तय ललका काकी के पहले बताया रहन। अब बड़की मम्मी के जथा चली गया बाटे, सोचो दादी। तोहारी दाल अब नाई गले वाला बाटे, चाहे कुकर में पकावा, चाहे हंडी में। अरे माँ दादा, अरे माँ दादा, ई केतना मुश्किल से, केतना मुसीबत से तोहने दोनों मिलन के बैलावे के हम खोजे रहन उपैया, लेकिन ई दहिजरा के पुतवा, ई हमार नाती होती रहा, हमरे बेटवा के बेटवा होती रहा, कोरिया। अरे कोरिया जाब दहिजरू के पूत, कोरिया जाब। कहा कलुटाऊ, कलुटाऊ हो, कौना नक्षत्र मा तू पैदा भय रहे हो, हाँ, कि एकरा में पानी फेर दे? अरे दादी, अगर बैलौता रही वंधनी का, त तोहरे भले के लिए, तोहरे माई के भले के लिए, तोहरे बुआ के भले के लिए, घरा भरे के भले के लिए हम बैलावत रहन वंधनी का। लेकिन तू बकललऊ गयो अपने अम्मा से काव लगायो, फंसायो, और खास करके वह मटकी से। अगर वका बताई दिहो दादा, त उ मारी मारी के हम गुब्बारा घतन फुलाई दी, फुलाए। हाँ, त ई नीक रही दादी, बुढ़ा जात बाटे, तोहरे हाथ में खाली हड्डी बचा है, लेकिन तोहार दिमाग बहुत खुराफाती आइडिया सोचत बाटे। त तनिक मोटाई जाबू, त नीक रही ना, जैसे दिमगवा बड़क बाटे, वैसे देहिया बड़ा हो जाई हमार दादी, देहिया। ए हमार दादी, हमरे दोस्त लोगन के दादी ही खात पियत ही खटिया परी रहत ही, लेकिन जतना तू दिमाग लगाई लेत हू तू, वतना केहू के लगावत ही नहीं है दादी। अच्छा, त तू हमें समझे का है बेटवा? का समझे हमार नाती? ए कलुटऊ, हऊ, कलुटवो हो करत हऊ। तुहई लागत बाटे, यतना कुल करे के बाद अब हम हार मानब? ना, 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 बेटवा हो, जाई के अपने बाप का दिमाग खाओ, अपने माई का। मनई लगन का चाटे लायक दिमगवा बाटे, चॉकलेट घतनी, हमार नहीं आए का चाटा। ये दादी, काहे तोहर दिमगवा गोबर हुआ, गोबर ना चाटी? हमरा किया खराब पानी फेर दिन दहिजरू क पूत, और कहतिन हमरे दिमाग में गोबर भरा बाटे। हाँ, जितना नहीं बोली था बहिनी, उतना मुड़क तरह जाते हैं। देखा, हमरे घर में रहे के है, त कायदे कानून से रहे के पड़ी। कायदे में रहबो, त फायदे में रहबो। अगर कायदे में नहीं रहे के बाटे, हमार बात नहीं माने के है, त माई आ पूत निकर जा हमरे घर से, निकर जा। बोरिया बिस्तर बान्हा, तुहू और घुघटहिया, चला जा दोनों जने, माई पूता। हाँ, इतना मेहनत से त रचे रहन हमरे पलान वनहन कबैलावे का, लेकिन अब देखा दादा, देखा, फिर से कुछ ना कुछ गढ़े के परी मनगढ़ंत कहानी। अरे तो हाँ दादी, जवन तू हमें मारी है थप्पड़वा, यह थप्पड़ का बदला ही कल्लू ली है, ली है। जाई के बाटे अपने मम्मी के बताई, बड़की मम्मी के बताई, काकी के बताई। आज मन कलवा की ना याद दिलाई दिन तू है तोहारी नानी, त कही कलुआ कहे का रहा दादा। जा, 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 जा अपने माई से कहे, चाहे अपने दादा से कहे, देखी त कै बार हमार बाका कैली हैं, कै रुआ हमार टेढ़ कै दी हैं। जा, जा, जा। आजकल के लड़के मने दादी के बात नहीं मानत हैं, दादी कहे। दादी जवन करत ही अपने भले के लिए जैसा करत ही, इनके लोगन के भले के लिए करता ही नहीं ही दादा ये। तू अपने भले के लिए करत हू दादी, झूठ ना बोला, तू अपने भले के लिए करत हू। हमन के लिए करब त हमरे कही दादी अपने भले के लिए तू करत हू। जाइत है, जाइत है अपने मम्मी के बताई, तू हमें मारी है। हाँ, हाँ, हमें मारी है। उ त करिया करिया हमार मुंह बाटा, अगर गोरार होतन त तमाचा छपी जात मुंह में। तहरे हाथ से गुमरी उमरी छपी जात। हाँ, नहीं त जाइत बाटा है, तब मम्मी से बताई, करे बड़ा जोरी मारी है, दतवा हमार हिल गा है। बड़की मम्मी। सासू अम्मा, या सासू अम्मा, तू अपने आप का का समझत हो दादा, का समझत हो? हर वक्त तो हमरे बेटवा के मारती रहती हो, नहीं? हाँ, या कठू तो हमरे औलाद ही है, इन्हों तो मारी का खाए चाहती हो दादा। हाँ, हमारी नानी तो अपने बेटवा के मिठाई समझे हो, मिठाई। अरे, दहिजरा का पूत करैला हुआ, वका के खाई? इतना रद्द हमरे घर कवन से दादा, आज से हाँ त बिहान का का हुई? अरे हमार दादाई, आज हम मर बराई जाबै, आज यही बाकी हम कूद जाबै, केउ हमें बचावे ना। आज जब केउ हमें बचावे आई, वनही के ऊपर कूदत, ताकि वनहु हमरे संगरी पहुँच जाए यमराज के लगे। इनके बेटउआ के हम खाई चाहित बाटे। अरे इनके बेटउआ हमारी करेजवा ना खाई लिए तब ताज्जु की नाई झाझर कई का कुल रख दीन या झाझर। अरे हमार दादाई, अरे दादा, झाझरे गेड़ुआ गंगा जल पानी। हजार रूपमती गंगाराम का बिटिया, ये देखब, आए हैं हमारे खटिया गाना गाइत बाटे गाना। कहाँ है तोरी दादी? कहाँ है कल्लू? बता तो चले अम्मा, और ना बताई के बाटे, लड़का भर आती लड़का में। मने बूढ़ सयान लड़का जवान के एन्हे देखाती नहीं है, चाहे जगह यहाँ भिड़ाई देती बाटी। हाँ सही कहते, हद कह दी यहाँ बूढ़ा हद। मने देखते कितना बड़ा चाल चले रही, उ त कल्लू ना बतौता है, त हमन का मालूम नहीं चलत, मालूम है कि माई धिया मिलकर हमन का फंसावे के कोशिश करती रही, फंसावे का। हे मम्मी, इही हई दादी, यही। इही हई त हमें काहे नहीं देखाती बाटी, काहे नहीं देखाती बाटी? लुकाई गई का कहूँ? लुकाई गई है जीजी डर के मारा। अरे का बताई हमार जीजी, ई जवन हमार सास ही ना, सासत के बहाई देती ही। चला तू ठीक है, कुछ कराओ सुनाओ, तोहार घर दुआर हुए, लेकिन हमरे बेटवा के हाथ ना लगाओ। पहिले नंबर हमरे एक्कै ठो बेटवा है, आ दूसरी नंबर अगर बंधन के बइलावे के तो संगरी में अपने बिटियन के बइलावा। साफ साफ ही हम कही के बात है, बइलाए जब हम उन्हन के चले जाई है, लेकिन फिर इनके बिटियन का नाई टिकटा दिया बनाई हरे में। अरे हमार देवा, अरे हमार दादा, अरे हमार ददई, एन्हरिया बासुलाया सास, अब एन्हनी का चली हमरे घर मा ददई, एन्हनी का चली। मक्करवे, ई मक्करवे आके हमरे घर मा दादागिरी करत हिन हलवइया का बिटियवे। ई हलवइया के गलतिया बाटे। जब रिश्तवा हमरे लइके गए रहन तो कम मना कर दिया के रहा, कम से कम हमरे मुसीबत से तो बची जाते दादा। हे भगवान, हे भगवान, हमरे जानबूझ के गड्ढा में कूदे हैं यानी। अब निकरे का ना कौनो रास्ता नहीं फरियात। अब तो हमरे बचे वाले नाई हैं एन्हरे तीनों गबधरिन से। कहाँ चली जाई, कहाँ चली जाई? ऐसे बढ़िया आज यहीं से कूद के हम आपन जान दे दी के बाटई जान। ना रही बास, आ ना बाजी बांसुरी। ये पतोह रानी, आज हुए बजारी, त जाबा बजारिया, आ जवन बढ़ा घट्टा होई, कौना सामानी, बताई दिहा, लई आइबे। जानत ही हो ना, उ गंगारामवा के बिटियावा बजारिया त जाई नाई, यक्का चीज लाई नाई, या त तोहरे तीन जनी जाओ, या त बनवरिया का पठाओ, या त हम जाई, यसे बढ़िया हम ही जाई, आज लई आई सामानवा। ठीक बाटे, कौन कौन तरकारी लावे के है, तेल, मिर्चा, नून, जवन कुछ लावे के होई अने तियनी, बताई दियो, लई आइबे। ए बाबूजी, मिर्चा, अदरक, धनिया, तीन चीज ई लावे के है, अब आलू लावे के बाटे, अब प्याज। और तरकारी वरकारी नहीं कुछ लावे का है? नाही बाबूजी, नाही, तरकारी वरकारी नाही लावे के है, रजमा भिगोए हैं, वह रजमा बनाई दिया बाई, ठीक ही है। अब यह जिनिया का दाल भात चोखा बनाई दिया बाटन, अब खाए वाई लिया, फिर जाया बजारे आराम से। ये पतोह रानी, भूखिया त लाग है, लेकिन चहिया उआ पी लिया हन, कहन तनी भर रुकी जाई, फिर खाई। अबहीं त सुबियरी है, ई जिनिया खाए वाई के कहाँ जाबे? अरे पतोह रानी लोग है, लाल पियर हरियर का है भाई बिटिया? हाँ, का होई गए? कल्लू, काहे रोवत है बच्चा? ए, अब देखा, अब एन्ना बतावा मम्मी, एन्ना बतावा हम काहे रोई था? ए बाबा, काहे रोई था? काहे कि तारी मेहरारू हमें मारे आई, मारे आया। बक, काहे झूठ बोलत है कलुआ? हमार मेहररुआ तोका काहे मारी? हाँ, हे सरऊ हे, हमारी मेहररुआ त तोहार दादी नाई हुए, ऐसे तू बोलबो? ए दखिनही पतुआ हे, देखत ही तोहार बेटवा कैसे बोलत है? कैसे बोलत है बाबूजी, कैसे बोलत है? जौन मेर का सासू अम्मा किया ही हरकत है हमरे बेटवा के सथवा, जाहिर सी बात हमार बेटवा ऐसा बोली। काहे मारी अब फालतू में काहे मारी? ए गुगटाऊ, ए, तोहरे बेटवा काहे मारे हन, तुहैं नाई पता? नाई पता गुगटा, बताई से नाई। ई बनवरिया का अम्मा कहाँ से बोलत ही रे पतोहिया? हे बाबूजी, हवा ऊपरा ताका, ऊपरा दादा, वो देखा खपड़वा पे चढ़ी हैं। ए गंगाराम का बिटिया, हे, मरे वरे चाहती बुढ़ापा में? ना मरा वरा ना, अपने हियाँ मर जाबू कहियो, काहे कि बुढ़ाई गई, जिंदगी जी भई हुआ, जीव अपनी। हाँ, नहीं तब, हाँ, हियाँ होमा लग बाटे जिंदगी, मौत कबो भी आई सकती बाटे, लेकिन तू देखो, देखा खपड़ा चढ़ के सुसाइड करे कोशिश करती बाटे। हाँ, तो आज हमार मौत हुई, आज हम मर जाबे, घर के लड़िका परिका क्यों हम मर चुअरत नहीं? सबके सब हमार दिल तोड़त हैं, सबके सब। हमार यह कहना है ना मनते, तैसे बढ़िया मरी जाई ना, हम मरी जाब आज ही कूद के मरी जाब। ए बुढ़ऊ, तू ना आयो, आयो ना राही में, ना तोहरा ही ऊपर कूदब, तुहुक लइके जाब संघरी मा। अरे रुक, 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 कूदी ना, जल्दबाजी ना करी। पहले एक बात बता, चाही काव तोका? काव चाही? काहे तक कूदे खटिया ऊपर चढ़ी है? काव चाही? झूठा बेचारो का लगाई फंसाई है, बड़की जीजी के हमरे चढ़ाई, ऊपर से हमरे बेटवा के मारी है। इन्हें चाही का? बुढ़ापा में इनका दिमाग बहुत जोर शोर से चलत है बाबूजी, बहुत तेज चलत है। हाँ, सही कहती है दखिनैया बाबूजी, उतना तेज रुपया काव चली, जितना तेज हमरे बूढ़ा का दिमाग चलत बाटे। अब नौटंकी करत ही दादी, नौटंकी करत ही, ताकि जौन हरकतिया किया बाटी ना, कहना बोला ही ना ए दादी। तुहैं का लागत बाटे? तू अपन मनमानी करा, हमार बड़की मम्मी, हमार काकी, हमार मम्मी कुछ बोलबई ना कर। हटा तो, बहुत ही भाई, यानी का लगनी का तमाशा। हम चाहित हवनन कि हमरे घर में मइकी बइलाई देव, लेकिन यानी का लोग ऊपर से हमहीं का सुनावत है दादा, हमरा ही ऊपर चढ़ी बैठे। त आज तोहरे लोगन के ना हम सोखा मोख खतम कइ देब, जौन परेशानी भा बाटे, भा बाटे परेशानी हमरे रहती रहती ना, त हम मरी जाइत है, वराई जाइत है। लइ लिया राज पाट, लइ लिया, रहाओ, जियाओ, खाओ। ऐसा ना बोला सासू अम्मा, बहिन तू 100 साल जीबू, 100 साल। आवा उतरि आवा, आवा नीचे उतरि आवा सासू अम्मा। हाँ, हाँ, जुल्फा, हम तोहारी माई जिए 100 साल, हमें 100 के नाई लाग बाटे 100 साल जिए का। आ तोहरे लोगन का कहे पे त बिल्कुल ही नाई जीबे। अपने मर्जी से मरबे हम, अपने मर्जी से। तोहरे लोगन के कहे 100 साल जीबे, ताकि हमारी मरना मौत कइ दे यहाँ 100 सलिया में। ए घुलकाओ, घुलकाओ हो। अरे तोहरे लोग ना घुटा घुटी के मरबू, घुटा घुटी के। जवन ससुइया के सतावती बाटी। अरे कौनो परेशानी हो रे गंगाराम के बिटिया, रूपमती हमरे लगे आई का सुलझावा हमरे लगे, तू काहे मरिया का उतावली बाटियो? हाँ, मर जाबू त हम कैसे जीबे? फिर क्या हुआ वाली बात? कही त है, जाई का चटकीली का बुढ़िया से बियाह कइ लिया। हाँ, नहीं। अब भाड़ में जाए चटकीली का बुढ़िया, हमें नाई नीक लागत चटकीली का बुढ़िया, जानियो। हमार रनिया उतरि आवा, आओ नीचे आओ, अब जवन कहबू तवन हम तोहे खरती कइ के देखाई दी, आवा। अच्छा, जवन तू कहबा तवन कइ के देखाइब, सही में करबा हमरे लिए? ए हमारे बुढ़ऊ, तमा पुष्पा चमेलिया के हमरे घर से बइलाई दिया। नामुमकिन सासू अम्मा। लिया, लिया, नामुमकिन कहती बाटे। अब त यही बात पे हम कूदी के मारब, रुकी जाओ। तोहरे लोगन कइ ना हम जेलिन पठुआई देब मरी के, रुकाउ त।